तू पैसा देबे कि ना देबे? ना देब। काहे ना देबे? ना देब। काहे ना देबे? पैसा ना देब। तोहई लगत बाऊ ना कि गाँव लड़िकन कमजोर होत हैं, बिना जूता के यूपी पुलिस भर्ती निकाल दिखाउब। अरे बेटा, दिन में केहू सपना नहीं देखत, रात में देखत है, जाना? तू सरऊ नालायक, बेवकूफ, गधा सरवा, तै का निकलबे यूपी पुलिस से? बाऊ, यूपी पुलिस भर्ती निकाल के तबे तोहके हम मुँह दिखाउब आपन। अरे ओकर निकले पंकजवा का। जात ही बाऊ, जय हिंद। अरे जो सारे, जो। का रे पंकजवा, रुक। का रे, तै प्रयागराज पढ़े चाहे लखनऊ पढ़े, हमरे दद्दा का ये चढ़ाई थी रे। बुढ़िया मरि गई मड़हिया में, मड़हिया में, अरे बुढ़ऊ खा ले तमाखू दुअरिया पे। अरे बाऊ, पालागी। अरे पंकज बेटवा। हाँ बाऊ। आइ गए इलाहाबाद से पढ़ के? हाँ बाऊ, आइ गए इलाहाबाद से। तब बचैया, तोर त पुलिस में भर्ती होया जाए। हाँ बाऊ, हमार 101% भरोसा बा कि अदइया पुलिस के निकाल लेब हम। हाँ, हाँ, बहुत बढ़िया बेटवा, बहुत बढ़िया पढ़ाई करे। तोहार बाप पढ़ा लिखा, तोहार पूरा खानदान पढ़ा लिखा बा। हाँ बाऊ, इलाहाबाद रह के मेहनत करी थे तब निकल जाए। अरे खे हमरे आनंदवा बा, देखत है ससुरवा दिन भर बैट गेंदा खेलत है, घूमत रहे, खेलत रहे। हमें तो नाय लगत बेटवा ओकर यूपी पुलिस में भर्ती होइ पाए। हमहू बाऊ कह दैया आनंद के समझाए। हाँ, हाँ। कहे आनंद पढ़ लिख ला, नहीं तो यही दिन भर इधर उधर बैट गेंदा यही कुल खेलत है। हाँ, हाँ। अब जात बेटवा जाना, बापे के नैया जइहीं बम्बई में रिक्शा चलइहीं, गाँड़ घिचहीं, तब उनके समझ में आए जाना। तो जा भैया जा, खाना पीना खा जाना, तोहू आया है ट्रेने से। हाँ, पैदल चल के आवत है? हाँ बाऊ, स्टेशनिया से पैदल ही आए। जा, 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 खाना पीना खा, जा। जात है बाऊ, जात। जा। आवे, आवे सरऊ, उनकर हम आज घुमंतुए छोड़ा देबी। है कजिया आज न हम रेल देत कहीं आवे। देखत है, कुल आलू खन लइ जात हन, हाँ? ए बाऊ। का रे? 200 रुपया दे। अभी न रे। जूता लेके बा। जूता लेवे? हाँ। बारात करबे का रे? अरे नाही बाऊ, पुलिस के फारम भरे है ना, और दौड़ निकाले के बा। अच्छा, अच्छा, वाह रे बेटा, आय? तू सरऊ पुलिस बन पउबे, आय? पंकजवा आ इलाहाबाद से पढ़ के, जा देखा, दिन रात एक कइ देहे बा पुलिस के भर्ती निकाले बिना, और तू सरऊ गंवार आदमी, आय? ते सारे का पुलिस बन पउबे? तू पैसा देबे कि ना देबे? ना देब। काहे ना देबे? ना देब। काहे ना देबे? पैसा ना देब। तोहई लगत बाऊ ना कि गाँव लड़िकन कमजोर होत हैं, बिना जूता के यूपी पुलिस भर्ती निकाल दिखाउब। अरे बेटा, दिन में केहू सपना नहीं देखत, रात में देखत है, जाना? तू सरऊ नालायक, बेवकूफ, गधा सरवा, तै का निकलबे यूपी पुलिस से? बाऊ, यूपी पुलिस भर्ती निकाल के तबे तोहके हम मुँह दिखाउब आपन। अरे ओकर निकले पंकजवा का। जात ही बाऊ, जय हिंद। अरे जो सारे जो, मार दे एक बजिए का नियम सही, सही हो जाबे। नालायक सारे नहीं ते, यूपी पुलिस के भर्ती निकली। यहाँ दिन भर सरऊ गाँव के धंधा गोपाली करत हन, पुलिस के भर्ती निकली। जय हिंद। अरे जय हिंद जा सरऊ। का रे पंकजवा, रुक। का रे, तै प्रयागराज पढ़े चाहे लखनऊ पढ़े, हमरे दद्दा का ये चढ़ाई थी रे। अरे यार, तुम्हारे दादाजी एक दिन मिले थे, मैं मजाक कर रहा था यार। अरे यार, तोहरे सन के मजाक चक्कर में हमार गांड मरा जाता। एक दिन उनसे 200 रुपया मांगे जूता ले बिना, ना देहेन। अरे भाई, तू सोन अमीर आदमी है, तो उनके पास पैसा बा, कौड़ी बा, हम सब गरीब आदमी। जात हमार पापा रिक्शा चलावत हैं मुंबई में, कैसे कैसे कई भाई देत हैं, और तू हमरे बब्बा का जाके चढ़ा देत है भाई। तू सोन चाहे जवन करे, चाहे जैसे करे भाई, लेकिन जूता ना हमरे, ई बात तू जान ले है। बिना जूता के पुलिस भर्ती निकाल दिखाउब तोहके हम। अरे तुम लोग का क्या निकलेगा? मैं इलाहाबाद तैयारी करता हूँ, मेरा निकलेगा कि तुम लोग का निकलेगा? अच्छा, तोहके लगत कि हम इलाहाबाद तैयारी करत हई तो गाँव के लड़कन के ना निकले? हाँ, गाँव लड़के तोहसे कमजोर हैं? नहीं निकलेगा। अरे यार, ऐसे ही कहत है, कैसे ना निकले? नहीं निकलेगा, निकाल के दिखाओ। देखे, तोहसे निकाल के अच्छा ना निकाली, बता। नहीं निकलेगा। चल, जा। नहीं निकलेगा तुम लोग का। जो, जो, निकल। गाँव के लड़कन कमजोर समझे थे तई। अरे बाप रे, जाई देखी मटरिया कुछ चिरई सिरई लागत होही। बाऊ, बाऊ, बाऊ। का बाऊ, बाऊ करे है रे? जय हिंद बाऊ। जय हिंद? का रे, पैसा उसे चाहे का रे? अरे बाऊ, पैसा न चाहे, अब पैसा हम तोहके देब। पैसा देबे? हाँ। ए बेटवा, तोहे कितनी बार कहे है कि सपना दिन में ना देखा जात, रात में देखा जात है। अरे बाऊ, अब दिन में देखा, दिन में। का भा? यूपी पुलिस के भर्ती निकल गया। तोर? हाँ। ना, ना, हमें भरोसा नाहीं ने। कहाँ रे? या देखा, आनंद। हमें फोटो छपा बाऊ, फोटो। अरे, हमें ससुरा तोरे ऊपर भरोसा ही नाहीं ने। पहले जाए पंकजवा से पूछी, पंकजवा इलाहाबाद पढ़े, ओके कुल जानकारी बा। उहू के भर्तिया निकली होए ना। अरे बाऊ, जा, चाहे जैसे देखा आवे। हाँ, ठीक बा सारे, जा घरे, जा, हम पूछ के आवत है। ठीक बा बाऊ। अरे बाप रे बाप, ओकर पुलिस में होई गया। बाऊ, पालागी। अरे पंकज बेटवा। हाँ बाऊ। अरे हम तोहरे लगे आवत रहे, बचैया तनी हमरे देखता ओकर निकल गवा का आनंदवा का पुलिस भर्ती में। आनंद का? हाँ, हाँ। निकला बा। सही कहत है? हाँ, हाँ, निकला बा। हे भैया, सही कंफर्म? हाँ, निकला बा आनंद के। अब वो पुलिस बन जाए? हाँ बाऊ, पुलिस बन जाए, आनंद निकल गवा उनकर। और तोहार? हमार बाऊ ना निकला। बाऊ माफ करे, का करी, जौन हम आनंद के बारे में कुछ कहे रहे, जौन उल्टा सीधा कहे रहे, माफ करे। अरे नाही बचई, अगर तू ना कहे होता त आनंदवा उतना मेहनत न करत। जाना, तू कह के ओकर अच्छाई करे है बेटवा, बुराई नहीं के है। तोहरे लेखे बुराई बे, लेकिन हमरे लेखे वो अच्छाई रहा। अच्छा, बहुत बढ़िया भैया, हम जात है ना। हाँ, बहुत बहुत जात तनी भगवान के दर्शन कर लेई। हाँ बाऊ, हम त भावनाओं में बह गए रहे। हमार बुढ़ाई पार कर दे भगवान, हम त जी गए जाना। हे प्रभु, अरे राम राम, अरे भगवान, आज हमार आनंद पुलिस होइ गया है। जाना, हमार गरीबी दूर करे वाले तू ही है भगवान। जाना, हमें बहुत खुशी बा। जितना हित दुश्मन हंसत रहे ना, तू मुँह बंद कर दे भगवान। हमें पूरा अपने नाती पे भरोसा रहा भगवान कि हमार नाती अच्छा करे, लेकिन एक आजा होए के नाते, एक गार्जियन होए के नाते भगवान ओके हमेशा डांटत डपटत रहे, जाना कि सुधर जाए, लेकिन हमें ओकरे काबिलियत पे हमेशा भरोसा रहा भगवान। तो तोहार बहुत बहुत धन्यवाद, आशीर्वाद रहा।